बतावा रोहित भैया। हाँ, बतावा। बनारस आया हा, मजा आए घूमे में कि नाही? मजा आए, लेकिन लागत है 2-3 दिन हमका गोड़वा के सर्जरी करावे के पड़ी। अरे यार, मजा आइ गया फिर, के मतलब? मजा तो आइ बहुत। अच्छा, अब काशी विश्वनाथ में आए के तोका कैसे लागत है? बहुत नीक लागत है, जाती सोए, हमरे नींद आवत है। जा भैया जा। आ तू हो? हम तो भैया बहुत घूमे। हाँ। ये पता है, बनारस में यार बहुत बढ़िया लाग हमका तो। अब यार हम यार देखा स्टेशन पे खड़ा ही। घरा जाबे कि नहीं? जाए के तो मन न होए। जाए के तो मन नहीं है, लेकिन यार हमरे बाबू मारिहैं बहुत। अच्छा। ठीक है, फिर हम जाके का हो? तू? हैं? तू आए नहीं, ये पहले बतावा कि मजा आए कि नहीं? बहुत मजा आइस यार भाई। बहुत? बहुत। हाँ, तो बस ठीक है। का हो भैया करण? मजा आए भैया। बहुत मजा आए? जय शिव। जय शिव, जय शिव शंभू। का हो त्रिशूलधारी? हाँ भैया, का भा? इहे कहत रही कि मजा आए कि नहीं? मजा नहीं आवत है, जो उनको घरे लिया चलता है, 2-4 रोज रहते हैं। अबे 2-4 रोज रही तो, अरे यार, एके मतलब जन्नत यह है यहाँ। और का? का हो ऋषभ कंठधारी? हाँ भैया। मजा आवत यह है? हाँ भाई। वो अब ट्रेनियो आवत यह है। चला फिर जल्दी बैठी जाए, नहीं चली जाए भाई। अरे यार, तू जाए के हलबुलान है, एके मतलब तोका मजा नहीं आए? अरे भाई, बहुत मजा आई है। वह ले आई ये ट्रेन, कहत है चला। नहीं, अबे जब तक मजा ना ले ले, तब तक जाब ना। अच्छा, बैठा भी अबे मजा ले, हाँ। अरे, एक जने सोई गए। सोवता भैया, सोए रहा। अरे, मुस्कियात हो यार, किनारे किनारे यार, ऐसे करना। ठीक है भैया, नींद लाग गया। का हो काका, तू का पगुरावत हा? मजा आए कि नाही? हम एका ना खाबे, तोका मजा आए कि नाही बनारस में? बाबा के धाम में आए के तोका कैसे लाग? बढ़िया। एकदम बढ़िया। चला उधरे भैया, अरे तोका और मनई से मिलवाई। का हो त्रिशूलधारी? का त्रिशूलिया देखी तो? अरे वाह, अरे डमरू अमरू बाजत है, धन्य हो त्रिशूलधारी। मजा आए कि नहीं? का मजा आ गया है? भैया हो, बोल बम, मजा आए एकदम। देखा, विशाल भाई डांसर जी बैठे हैं, आज इन्होंने अपना कार्यक्रम किया हमारे कार्यक्रम में, बहुत ही अच्छा लगा हमको भैया। और देखावत है एक जने कोनियाए के बैठा है, या देखा कंठधारी बैठा है, अरे चश्माहू बैठा है का? अरे का बताई? का बतउबे, बतावा का लाग हियाँ, कैसे घूमे, मजा आए कि नाही? बहुत बढ़िया लाग। बहुत मजा आए, बस गाना इतना खतरनाक है ना, सुने वाले के ना, तो दाएं सुनिए। अच्छा, गनो निकरा है, कौन गनवा निकरा है? बोल बम? हाँ, बोल बम। हाँ, तो वही शूटिंगिया रही ना? हाँ। हाँ, मजा आए ना? ओके ना रही, का कहता, तू बताओ तो। ओकरे गनवा के रही, ओके नाही रही। अच्छा, हमका नहीं पता रहा, हम भले बताए देहा तू। का हो, एक ही डांस कइ के दिखा देते यार त्रिशूलधारी, बस मजा आई जात। का डांस देखवैया है? जय शिव शंभू, एक डांस प्लीज। डांसर भैया, वाह, वाह भैया वाह। बनारस में आए के एकदम मौज आ गई। वाह, गजब नचावत है त्रिशूलिया यार। डमरुआ का करे यार? ये बजावत है, वाह भैया वाह। बस, बस। मदारी वाले भैया, इनका द्या यार, नाचे के मन है, पहले हम बांध के नाचे पहले। वाह, नाच के एक दाँव दिखा दो बस ढंग से। वाह। अच्छा, ये सांप है। अरे यार, सांप लपेटे यहाँ देखा था भैया, ये नहीं है सही सही कि शिव शंकर जी। वाह भैया, डंक मार दे छुया जिन। ये नहीं रिंकू भाई, बहुत बड़ा डांसर बन सकत हैं इनके, अगर एक दाँव चांस दीन जाए तो। धन्यवाद भैया हरेन, हमहू बहुत परेशान भए, का कहत हैं, थकाई लाग गए यार। लेकिन बस ये जान ला कि खुशी बहुत भए ए आस्था के नगरी में आई के। जय हो भोले शंकर। और भैया हरेन, हमहू देख लिया जे हम बोलत रहे इतना देर से। भाई, ये नैन हमरे छोटू कॉमेडी अमेठी के मेन। आगे सपोर्ट करे जाए, काहे कि ना कि हियाँ आए रहे शूटिंग करे। अब जाते ही घरे जाए, जाते ही भैया हरेन हम फिर आउब तो फिर तोका सबका दर्शन दे। ठीक है भैया, हम सब कल मिलब, आए। बाय बाय।